अरे लौंडे, रिजल्टवा। बाबू, और कौनो काम होत बताए दे ही लगते। कहा तय रिजल्टवा का भवा? बाबू, शाम के भिंडी झुराता हुआ सींचे गया, सींच देब हम। अरे भिंडी झुरात गया होगा, सींचे के ना कहत ही हम, रिजल्टवा पूछत ही। बाबू, शाम की भैंस छोड़ देब, डायना बांध देब, नहीं भाग ले उस तरह। ससुर के नाती, भैंस छोड़े के ना कहत ही, डायना बांधे के। जौन करो रिजल्टवा देखे का भवा, फेल भऊ पास। बाबू, तू हिम्मत जिन हार, अगर तू हिम्मत हार गयो तो हम हिम्मत हार गया। कैसे? रिजल्टवा आए हो? ना है बाबू, गए रहे तो उनके रिजेंट रहबे ना, फ्यूराडान लाई लेन फिर। फ्यूराडान और रिजेंट ना कहत ही, जौन पढ़त रहे ओकर रिजल्ट कहत ही। हाँ, वो तो आए बा। हाँ, तो का भवा? अरे तब बाबू, हम कहाँ गए पता करे? तो ओका जाए के पता करा, हमका कुछ बताउबे? अरे यार बाबू, पास है, तू गाँव मीठा बंटवाए दे। पास है, मीठा बंटवा दी? और का? चला ठीक है, हम गाँव मिठाई बंटवा देते, अगर फेल भया तो? तब का, जान दे, फिर से पढ़ाउबे। फिर नाटी, फिर से ना पढ़ाउब, तो आज स्वागत करब बढ़िया से। मतलब फेल हो जाब तबो स्वागत करबे बाबू? हाँ, अच्छे से स्वागत करब। ओकर जाके पता कर के आओ, बतावा हमका। भैया, तनी हमार रिजल्ट चेक कर दे। नंबर बतावा। 9628623915। कौन रोल नंबर आई? ना, मोबाइल नंबर। रोल नंबर बतावा यार, रिजल्ट चेक करावा यार। गोविंद कहा था नंबर बतावा। लिखा। बोला। 2266286933। पास आ तू तो, फर्स्ट डिवीजन। यस! अरे यार, हम तो फर्स्ट डिवीजन पास होइ गए। अगर हमरे बाबू सुनिए तो उनका खुशी के मारे आंसू न रुके। अब हमका एसडीएम बने से केहू ना रोक सकत। अब हमरे गाँव वाले जलिहैं, फलानो के बेटौना रमेश फर्स्ट डिवीजन पास होइ गए। का नाम बताया हो? रमेश। इमे तो यार रहा यार रंजना। रंजना? हाँ। नंबरो गलत लिख दिया का? कितना बोले रहा? 2266286933। तो यार, हम 37 लिख दी नहीं। अरे, अरे, चेक करा फिर से। रुका। का भा भैया? तू तो यार अपने स्कूल के नाम रोशन कइ देहे। का भा? टॉपर है का? टॉपर ना, चापर आ तू। का भा? चापर आ। फेल है का? हाँ। अरे भैया, देखा फिर तो गलत ना लिखे है। 37 बोला है ना लास्ट में? हाँ, हाँ। रमेश वर्मा नाम है। हाँ भैया। हाँ, फेल आ तू। देखी। का दी भैया? ई जौन फेल है, हियाँ पास लिख के ऐड ना कर सकते? अरे यार, ई मस्त बोर्ड से छप के आया है, हम कुछ ना कह सके। कै रुपया दे? 10। हेलो। हेलो। हाँ भैया। भौजी। हाँ। अपने घरे में कोने अतरे जितना लाठी, डंडा, बेल्ट होए, सब गड़ही में बहाई दे। का बा भैया, काहे का? ओ असल में ना, बगल गाँव लाठी चल गया है ना, पुलिस छापा मारे है, तो दूसरे घरे में जौन लाठी डंडा मिलत है ना, सब पकड़ ले जाता है उनको। अच्छा ठीक है, फिर हम जल्दी हेर के बहा देते हैं सब। हाँ, सब बहा दे, एको रहे ना घरे में। ठीक है, ठीक। ठीक। कस दुलहिनी, लाठी डंडा कहाँ लग जात है? बाबू, उन्हों छोटकऊ फोन किहे रहन, कहन बगल के गाँव में बहुत तेज मारपीट होइ गया, लाठी डंडा जितना है ना सब लइ जाके बहाय दा गड़ही में, ना छापा मारती यहाँ पुलिस। अरे हम तो कतौ ना सुने। अरे फोन किहे रहन, इब न लइ जाती सब बहावे। चला ठीक है, बहावा जिन, हम जाती पता कइ के आवत है यहाँ। जा जल्दी आया तनी के। निकारा भैया जल्दी कपिया कितबिया। अम्मी, हमरे नींद लगा है, अबहीं ना पढ़ब हम। अरे बेटवा, पढ़ लिख ले, तोका खूब अच्छी नौकरी मिले, खूब नीक मेहरारू मिले। अम्मी, पापा त पढ़े हैं, पापा के थकना। तो बहुत ज्यादा तोहार जुबान चलत है, निकाल किताब। ज्यादा बोले लागा तू आजकल। ई बतावा। का बाटे? काहे इतना गुंडइया तू गदेला के ऊपर देखावत हिया तू? इनका कहती पढ़ लिख ले, नौकरी नीक के मिले, नीक के मेहरारू मिले, कहता पापा त पढ़े रहे हैं। ज्यादा तोहरे हँसी आवत है, आय? अरे, हमरे वैसे ना आई हँसी, का करी? हाँ, वैसे हँसी वा ये कही की। तो जैसे पढ़ावत ये गदेला क ना, इस तरह ना पढ़ावा जाता है। कैसे पढ़ावा जात गदेला का? गदेला क पढ़ावा जात ना प्यार से, पुचकार के। हाँ, तो ले प्यार से पुचकार के पढ़ावा, एक दिन तो समझ में आवे। पढ़ावा। हाँ, पढ़ावत है हम। पापा, तू राती कहीं कतहूँ जात है, डेरात है? नाही तो। जब बादल गरजत है तो? ओस ना डेराइत हम। तो पापा, चोरे से तो डेराते होबे। बे, केथऊ ना डेराइत यार। शेर से? शेर से ना डेराइत भैया, तू किताब निकाला यार। पापा, जब केहू से ना डेराता, तब अम्मी के कथर डेरात है? तबे तोका ई सब बात के बतावत है? कौन बतिया पापा? अरे, इहे ना डेराए वाली हो। पापा, एक दिन अम्मी पिज्जा मंगाए रही तो पैसा ना आए रहन, और जब खूब तेज डांट के कही तो गया लाया, हम भी खाई। अरे यार, वो कुछ ना, वैसे बिगड़त ना रही, प्यार से कह रही यार। तू सब कुछ जनबे ना करते, किताब निकाला तू सब, पढ़ता ही। किताब निकाला, जल्दी पढ़ा किताब। दैया रे दैया, मोर छोटकी भैंसिया ले गे चोरवा उठा, रात मोर गन्ना में घुस गई, रात मोर गन्ना में घुस गई, रात मोर गन्ना में घुस गई। अरे लौंडे, रिजल्टवा? बाबू, और कौनो काम होत बताए देही लगते। कहा तय रिजल्टवा का भवा? बाबू, शाम के भिंडी झुराता हुआ सींचे के, सींच देब हम। अरे भिंडी झुरात गया होगा, सींचे के ना कहत ही हम, रिजल्टवा पूछत ही। बाबू, शाम के भैंस छोड़ देब, डायना बांध देब, नहीं भाग ले उस तरह। ससुर के नाती, भैंस छोड़े के ना कहते डायना बांधे के। जौन करो रिजल्टवा देखे का भवा, फेल भऊ पास। बाबू, तू हिम्मत जिन हार, अगर तू हिम्मत हार जियो तो हम हिम्मत हार जियब। कैसे? बाबू, फेल होइ गए, तू टेंशन नहीं ले, लेकिन हमारा एडमिशन कराओ, फिर से पढ़ब, फिर से तोहार नाम रोशन जरूर करब हम। बाबू, लाग दे। ससुर के नाती फेल होइ गए, बहुत शौक से कहत क्या? हिम्मत हार गया, हिम्मत हार गया, साले नालायक कुत्ता, ये पढ़ाओ दे तो का? हैं? चल साले, बंद निकल, इस तरह हो जाती है, चल। कितना खर्चा करे पढ़ाई में? बाबू, जोड़ बताई मुँह जवानी? ससुर के नाती, यह मास्टर से कहत रहा बाबू कि मुँह जवानी बताई, देख के बताई। 20-25 हजार खर्चा करे रहे। 20-25 हजार, अगर ये हम कतौ फिक्स कर दी तो कै परसेंट बाढ़त? बाबू, जौन बाढ़त 60-70 परसेंट। 60-70 परसेंट बाढ़त। और तू कै परसेंट लाया है? फेल ही। फेल यहाँ, फेल यहाँ, ससुर के नाती। इतना पैसा खर्चा के पढ़ाई में फेल होबी ना। काका, हना ला मुँह मीठा करा। कौने खुशी में? काका, हम इंटर में टॉप करे ही। टॉप नहीं, पाप करे है, बताओ ता। पढ़े लिखे में एकदम लीचड़ रहे, टॉप करे हैं। बाबू हमका मार खवावे आए हैं। मार खवावे ना आया हूँ, सही सही कहत है। काका, ले खा। चलत ही काका। कुछ सीखा होगा देख के। अरे बाबू, जब मीठा वाली बात है, मीठा तो हम खवा सके। चला, आपसे एक दुकान भी पारा मोड़ी। पारा मोड़, ये ओस खवावत बाबू कि पढ़ाई में टॉप आए बा, तो खवावत बा, गाँव बांटत है। तब तो हम कहीं, बाबू कुल गाँव भर में मिठाई बाँट द्या, पास आई हम। नाहीं बाबू, हम लिखे खूब रहे बाबू, हम कहला जौन कपिया जाँचत रहे ना, हमसे जलत रहा उ, हमका फेल कइ दी। जलत ना, सब रहे, मुँह तोड़ दे, कुछ करूँ, बता देत ही। ससुर के नाती, तोका पढ़ाई लिखाई कुछ न कराउब, अब तोहार बियाह करा देब बस। ई जान ले बापू, जिंदगी में तू पहली बार सही कदम उठाए हा। उ कैसे? बियाहवा कराए दे, कि बियाह बादे हम इंटर पास होइ जाई। ज्यादा बोलबू, हम मुँह तोड़ देब, तोहार बता देत ही। बाबू, जौन लड़की हेरे ना, कमर ओकर एकदम पतली रहे, तिरछी नजर रहे। आओ बाबू, का भाई, अंकल लपेटे आए मैं? फेल भए हाँ, जौन साल भर इतना खर्चा करके पढ़ाए बाटे। बहुत गुमान कूदत रहा इनके यहाँ आखिर में। इनका पढ़ा लिखाई के इनका एसडीएम बनाऊ। आ, ये चून धरे तू। इनके जौन सहूर है ना, तो इनके बस ये कहवत ही लेबराना करें, ये बस है, पढ़ाई लिखाई मन न लागे। नहीं तो तीरथ है। ये लेबरानो करेला है ना, सिर्फ लफंगई करिहे, इधर उधर घूमिहे बस। ले ले, बैट खेलावा, चला। भैया, मुँह मीठा करा, का कर ल्या? बताओ, भूल के 85 परसेंट पास भाई हम। मुँह मीठा करा ले। अब हियाँ चला जा, नाहीं तो भाई तोका हम बहुत मारब, बताइ देत ही। ले भौजी। चल तई काका। ओ बाबू, एके 85 परसेंट आए बा? तबहित बतावत है, तबहित मिठाई खवावत बा बार बार आके। अरे, झूठ बोलता है बाबू, एके विश्वास जिन करा। हम कहत है, उ 85 परसेंट लाए बा, तू 50ओ लाए होता, कम से कम फर्स्ट ना सेकंड आइ गए होते, उहो बहुत रहता है। मारा नाक कटाए ले तू और। करे तो पढ़े जात रहे, का करत रहे बता? बाबू पढ़ते रहे, फेल होइ गए, पता ना कैसे। गाड़ी से जात रहन, घूमत रहा होइहैं, और का करिहैं? साइकिल से जात रहन तो करे? मन लगा। अरे बाबू, बाबू, गाड़ी से जात रहो। नहीं तो हमको देखती नहीं है ना। नहीं तो वो का कर रहा है? साइकिल से कहाँ जाए, चला जात, कहाँ हम गाड़ी से जाबे। बाबू खोला हाथ कर लाए ला। ए बाबू बतावा, अपन तोका पेट काट काट तोका पढ़ाए हैं। पेट काट पढ़ाए हैं? और का? ए, पेटवा दबे निकरे है पूरा। अरे, ये पेट काट के ना है मतलब, मतलब जौन चीज उनका खर्चा रहा, उ खर्चा न करे, तोका पढ़ाई में लगावत रहे हैं। ऐसे ना सुधरी हैं। कैसे सुधरी हैं, तू ही बतावा। इनके कतो बियाह कराए दे, जब आवे मेहररुआ ना, दे सुबह शाम दुइ डंडा, सुधर जइहैं। हम कहत ही बियाह कराए बाबू, तब ये सुधरिन गया है, पावत है रोज सुबह शाम ना। मुँह ना कम चलाओ ना भाई, खून देता है तो इहो बता देते हैं, बियाहो ना होए कतो फिर। मूसर लेके आओ, मूसर लेके आओ। हम कहत ही बाबू, इनके बियाह जिन करा पहिले, इनका भेजा परदेस कमाए, कमाए लाए होइ जइहैं, बियाह करे ना, मेहररुओ खर्चा उठावे के पड़े। सही कहत गया दुल्हन। और जवन गाँव के लौंडा हमके लगे जिन भेजा परदेस। केकरे लगे भेजी, तुहिन बताइ देना फिर। अकेले जाए जहाँ जाए, तो इनके मन लागे। और जोनी दाढ़ी रखे बाटू ना, का निकाल छोल के सही कैलू। हम तो कहत है गर्मी सीजन है, इनका खरीद दे गन्ना वाला मशीन, ई चौराहा पे गन्ना रस बेचे, बस कमाई तगड़ा है। हाँ, तू जा बेचे, हम ना बेचब, समझे? नहीं, का करबे? हाँ, ये करबे, नाक कटबियो के, नाक कटाई ले हमके। भैया, ले मुँह मीठा करा, भूल गए रहे हमका ना प्रिंसिपल वाला स्कूल में सम्मानित करे बिना। काका, है ना ले। अरे यार, तू जा क्या यार? कहो ऐसे 10 दाँत तू औते रहबे? ना भैया, बस होइ गया। अरे हम कहते भैया, औरो गाँव में नहीं यहाँ खवाए दा मिठाइया, हमरे घर आ है मिठाइया, तोका खवावे का? कुल खवाए दे यही। अब हियाँ चला जा, हाथ बधा ना तोका वहीं बताई थे हम। बाबू खोला यार, कल्लाए लगा थोड़ा। खोल द बाबू, बान्हा ओन्हा जिन, इनका भेजा परदेस जाए कमाए, पढ़ लिख चुका है। परदेस ना, हम तो कहत रहे इनका जानत हो ना, साइकिल एक ही खरीद दी, गाँव फेरी करें, चूरन बेच बेच के, तब दिमाग खुले तो है। का बाबू, चूरन बेचब तो तार बेइज्जती न होए? का बेइज्जती हो, बेइज्जती करा जा पूरा। पड़ोसी कौन मुँह दिखाऊ हम अब? अरे तो हम कहते अब की निकाल लेते इंटर ने। अबे मतलब तोका एक दाँत खर्चा के पढ़ाए यहाँ, ओकरे बाद फिर तोका पैसे दे के पढ़ाए आए। हमका देखा, बीए के बैठा ही। हम कहते एक दाँत शादी बियाह जगह मेहरारू भाग जाए तो का ओकर दोबारा बियाह ना हो? अरे तू मुँह कम चलावा, बीए के बैठा थी चूल्हे में रहा था मेहरारू के लगे। हाँ, अपना तो ना है। जाना हुआ जग जीत लेना बीए कैले है तो। खूब तो पढ़ाई लिखाई रहे हमके कोनो अच्छी नौकरी करबे, तब तो गया परदेस, तब तो तार मन नहीं लागत जान तो बिना मेहरारू लिया के। अरे बाबू, हम तो खेतवा कमवा थामत है ना, ये तो खेतवा में कुछ ना कर पाउते। नहीं, नहीं, खेतवा में करते हैं, नहीं, हम ना करी। चला खोल दे दुल्हन के। कोई रुका। हाँ भैया। अबकी 10वीं में रहा तू ना? हाँ। कितना परसेंट बनाया? 50% काखत पादत बनाए। अबकिरी तुहूँ इंटर में रहा? हाँ। तो तोहार कितना परसेंटेज बना? फेल होइ गए यार। तो ये मिठाई लेके कहाँ टहरत हा? अरे, ई तो रमेश के बाबू रमेश के देखे मारत रहे ना। हाँ। गए उनका बता दे, काका हमार 85% बना है और मिठाई खवा दे और चाँपत हा उनका। बहुत तेज है भैया तू। और का, तगड़ा लहवा गया यही। चला ठीक है।